बड़का बहिनी, तनी तेज से बोलावा त, जोर से हाथ लगावा त, जैसे मालूम पड़त कुछ खाई पी ना हऊ। ए दखिनहा जिज्जी, काहे ना तू ही बोलउतू, तू तो सथवा में आइल हो, नाई बोला पावती हो। हट जा मनवा सीता, हटा, हटा, तब हम हाथ लगावत ही, बुलावत ही बड़की जिज्जी के। दी बड़की जिज्जी कैसे नाई निकलतीन घर में से। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ मरी गई बड़की जिज्जी? बस हमार दखिनहा जिज्जी, एतने है तोहरे जान मान रहे बोले भर के, एतने है चिल्लाए भर के। लगत है ललका बहिनी बड़की जिज्जी घर में नाई है, नहीं तो बोलती नाई का बड़की जिज्जी, भला हमारी आवाज सुन ले पे? हमारी आवाज सुन ले पे बोलबे ना कहीं बड़की जिज्जी, आ तोहरी आवाज सुन के कैसे बोलती है बड़की जिज्जी? हम सोचली ये ललका बहिनी कि बड़की जिज्जी कहीं तोहरा आवाजिया सुन के बहटी आवत नहीं हुए। तबा देही में गुस्सा बरले बड़की जिज्जी के ऊपर। यही के नाते बड़की जिज्जी से कलिया से कही गल रहली, कलिया कही के गल रहली बड़की जिज्जी तैयार रह्या। जा हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी का तैयार होए के रहाला। न कहियो न नहाए के कहा, न धोए के कहा। का करबू दखिनहा जिज्जी, गरजिया परले पे गदहाऊ के बाप कहे के पराला। नहीं तो ई सही है बाई, बड़की जिज्जी के बाजार हाट थोड़ी न लिया जाए लायक बाटे। अब्बे हमार बड़की जिज्जी जा बाजारी में पहुँची है, बस गोलगप्पा वाले के न फाटी परैनी। तनी पुरानी हन बड़की जिज्जी, आ गहना गुरिया खरीदारी करे के बाय, आ तबे बड़की जिज्जी के तेल लगावे के परत बाय। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, घोड़ा बेच के सुतती हऊ? हे ललका बहिनी, हट तू समनवा से, तू आवाजिया कुली आड़ी लेती हऊ। ले हट गईली, आ चिल्लाए अबे। ले अबे, अब दुआरिये पर से चिल्लाई। जिज्जी, ए बड़की जिज्जी, करे दखिनहिया, त हमरे दुआरिये पे का जाए के ताका झांकी करती बाटी? जाए हमार बड़की जिज्जी, तुहे चिल्लात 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 गटई बैठी गई, पियास लग गई हमार बड़की जिज्जी, तनो पियास तो कात बटू का ताका झांका करती है। इधरियन से कहाँ से गुब्बे से निकरती है हमार बड़की जिज्जी? यह आदत, यह आदत ही नाई निक लगत बड़की जिज्जी तोहारी। जे तुहे कहे दे का तो अपने साथे चलाई के, त तू बड़ा चिनियाएलू, अदरा भाव लगावैलू। ए ललकी दखिनहिया, तनी बड़ी जरूरत काम से गए रहली हवे। तब हमार बड़की जिज्जी झटपट तैयार होइ जा, आ चला अब मार्केटिया। मार्केटिया? हम त ललकी बाजारे जाए कहले रहा है, त मार्केटिया लियाए जाए कहती है। अब तही बताओ ललकी, दखिनहिया साथे मार्केटिया जाए कि तोरे साथे बजरिया चली? जा हमार बड़की जिज्जी, जा, एकदम से गंवारा रहि जाबू, देहाती हो देहातिया रहि जाबू, तनी इंग्लिश उंग्लिश बोले सीख लिया। करे ललकी दखिनहिया, एकर मतलब हमें इंग्लिश नाई बोले आवत? हम केथुआ में बोलत बाटी, हमें तो लगल हम इंग्लिश ये बोलीला। ए हमार बड़की जिज्जी, इंग्लिश में नाई, एके अवधी भाषा कहे ने, भोजपुरिया अवधी भाषा। तब बता ललकी, झट से बता त, तोरे साथे बाजारे चली कि दखिनहिया साथे मार्केट चली? तब हम हिसाब से तैयार होबे। मार्केट नेरे बा कि बाजार नेरे बा? जवन नेरे रही वह नाई जाब, जवन दूरे रही वही जाब, खूब सजी संवरी के। जा हमार बड़की जिज्जी, कह दाई कहे तू है बुद्धू हो, बुद्धू है रहबू। वही कहो हमार बड़की जिज्जी, इंग्लिश में मार्केट कहे ने। कहिया से री ललकी, वह बजरिया के नाम मार्केट धराई गयल? जा हमार बड़की जिज्जी, तू नाई समझबू, रहा त बहसबाजी करे के, तू झट से तैयार होइ जा। ओकर नौवा नाई मार्केट बाय, उ तो मार्केट हइये बाय। अरे ललकी दखिनहिया, कहिया मार्केट आई, हमें नाई पता चलल। ए हमार बड़की जिज्जी, तैयार होबू के बुझनी बुझैबू? अबहिन से, अबहिन से हमार बड़की जिज्जी, अबहिन से कुछ बिगड़ल नाई बाय, आ झट से तैयार होइ जा, नहीं तो जान लिहा है। आज हम दखिनहा जब बाजारे चल गई नी हमार बड़की जिज्जी, तुहे आज के बाद कहियो बाजारे नाई लियाई के जाबे। जाए हमार ललका दखिनहा बहिनी, तहार लोगन तो झूठा नाराज हो जाए लिया। ए ललका बहिनी, जौन कलिया कहले रहनी ओके भुलाया मत, 100 गोलगप्पा हमें खियाए दिया। कहले रहलू बड़की जिज्जी बाजारे चलबू 100 गोलगप्पा खियाइबे। जा हमार बड़की जिज्जी, जब तू यही मार्केट कह देती हऊ, तो खत्म हो जाई तो में ललका बहिनी कवन दोष रही, तब नाई खाबू पैबू तू चार गोलगप्पा। आवा चला बहिन, आवा चला, लग जा हमरे पीछे। जा ए हमार बड़की जिज्जी, तनकी बड़ावा तो समसोझ कइ लिए हो तू लुगवा कपड़वा, गोलगप्पा सोन लुहा खत्म हो जाई तो ऐसे भागल जाती बाटू। चला ता कुल्ही ने रोज बड़वा लुगवा तो समय सोझ करे के रहाला, आज फ्री फंड में मिलल बा गोलगप्पा खाए को के छोड़ब हम। कुहो हमार बड़की जिज्जी, बड़ू जने घरा नाई है का? हे हमार बड़की जिज्जी, इतना गहना गुरिया खरीदारी करे के बा, एक आध मर्दी मर्दा सथवा में रहते तो नाई डेरी लागती। जा ललकी दखिनहिया, तोन्हो जवन बाटा, हमरे रहते में तोन्हे ने काहे डेरात बाटा? नाही हो हमार बड़की जिज्जी, तनी एक आध मर्दी मर्दा रहता हिसाब किताब करे खातिर बढ़िया से देख ताक के लेवाई देते, आ तू सोनवा चीन्ह लिए तू। चला कुलिन हमरे बहुत बढ़िया से हिसाब किताब जोड़े वाला। देखती ललका बहिनी कैसे बड़की जिज्जी मजाक करती ना बहिन, जेके मार्केट बाजारी नाई पता बा हिसाब जोरी। चिंता न कराई हमार ललका बहिनी, हमने तहाइन जोड़े वाला, खाली बड़की जिज्जी सोनवा चीन्ह लिए कि मने बढ़िया सोना देत बाटे, घटिया सोना देत बाटे। रहिया में आवत के ये दखिनहो जिज्जी, कहीं हमने के कौनो मनई हड़काए के लूटि न लिए। जाए हमार ललका बहिनी, के जानत बा कि हमने गहना गुरिया खरीदारी करे जात बाटी? आ तू जानती हऊ, हम जानत ही, बड़की जीजी जानती हईन। चला कुल का धीरे धीरे का खुसुर फुसुर बतियात बतियात चलत बाटा, जैसे लगत तन्हन के गोड़वा में जाता बान उठल बा, नाई चली पावत बाटा। बड़की जिज्जी के देहिया में ललका बहिनी फुरती आई गइल बा, गोलगप्पा के नउआ सुनत। देखती बाटू, इतनी भारी देह लइके कैसे फुर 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 गुद्दिन की नाई भागत है। ठीक है हो दखिनहो जिज्जी, नहीं बड़की जिज्जी के छिनाई के ले जाए के पहराला। अरे ई ललका बहिनी, कवने दुकानी पे लियाए के आई बाटू? बड़ी महंगोर दुकनिया लगती बाए। हे ललकी दखिनहिया, हम तो चलत बाटी, आज तक तो हम इतनी बड़ी दुकान में अपन गोड़ नाई धरे बाटी, हमार तो डर के मारे हालत ही खराब होती बाए। जा हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, तहा लोगन जहाँ जाबा तहाँ बेइज्जती करवाए देबा। ई अपने पूरा एरिया में हूँ हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी माना जाना सोनार बाटे, यहाँ के घटिया सोना नाई रहती। पेवर गोल्ड then, paver gold. ते ललका बहिनी, पैसो कौड़ी लेके आई बाटू, खाली बस पेवर गोल्डवा लेवे चली आई हो इतनी बड़ी दुकानी पे? नाही नाही दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, तहा लोगन के भरोसे पे आयल बाटी। तहा लोगन केतना ले ले आयल बाटे? दे निकाला पैसा वाला दे। यस तहा लोगन बतियावेला, खरीदे तहा लोगन के बले आइब को हो। गहना गुरिया के खरीदे आई तो ऐसे छुच्छा हाथे आई खरीदे? बेटावा का बियाह है हमरे हो, बेटावा का बियाह। अपने पतोहिया खातिर पोढ़े पोढ़े गहना लेबे, और रुपया के नहीं तहा लोगन चिंता करा, खाली तहा लोगन पसंद करा। तहा लोगन के पसंद करावे खातिर ले आयल बाटी। पसंद करा हमार बड़की जीजी तू बैठ के। आ दुकानदारवा के बलैबी तब तो पसंद करब। जब दुकानदारवा देखाई तो, जब दुकानदारवा देखाई तब ना तो पसंद करब। क्या दिखाए बहन जी आप लोगों के लिए? क्या दिखाए बहन जी आप लोगों को? ए हमार भैया, ऐसन कौनो डिजाइन देखावे, एकदम से नई पीस, एकदम से एकदम लाजवाब रहे। ठीक है बहन जी, ऐसी कोई डिजाइन है नहीं कि जो मेरे दुकान में ना मिले। ठीक है, दिखा रहा हूँ। देखिए बहन जी, ये कैसा लगा आप लोगों को? ए हमार भैया, उहा बड़किया जीजी पसंद करिया, देखा एकदम पेवर गोल्ड दिहा, पेवर गोल्ड ओरिजिनल वाला। बहन जी, यहाँ पर पेवर ही गोल्ड मिलता है, ओरिजिनल वाला ही रहता है, यहाँ पर डुप्लीकेट हम नहीं काम करते। ए हमार भैया, एकाध दुई औरो मॉडल देखाई दिया। ए हमार दखिनहो बड़की जीजी, लाई जाए के अपने पतोहिया के देब, हमार पतोहिया खुश हो जाई, खुश के मारे झूमे लगी, रोज हमार देह मूड़ गोड़ दबाई। मेरे पास एक ये ऐसा आइटम है, एकदम से लाजवाब नई डिजाइन, नई पीस है, जो कि इस पूरे शहर में धूम मचा रही है। ऐसा नौलखा हार है। हाँ, हाँ, हमार भैया, उहे डिजाइन देखावा, उहे डिजाइन। पहिले तू है उहे डिजाइन देखावे के चाही, देखावा, देखावा, जौन पूरा शहर में धूम मचावती बाय। हाँ, ललका बहिनी, एकदम से सही बात है, लाजवाब लगत बाई हरवा। पहिन के देखी का ये ललका बहिनी, ऊपर कैसन लागाला? हाँ, हाँ, हमार बड़की जीजी, देखा, देखा, देखा कैसन लागाला। हाँ बहन जी, आप देख सकती हैं, देख लीजिए। देखिए बहन जी, आप कितना सुंदर लग रही हैं। लइके भाग जाई का पहिने के? सही में बहुत निक लागत है, करीबन होई दसो लाख के, आ हमार फायदा हो जाई लेके भाग जाब तो। एक आइटम और है मेरे पास बहन जी, दिखा दे वो भी, बोलो तो। हाँ हमार भैया, जितना मॉडल तोहरे पास हो कुली देखा दा, पूछे के रहा दा तू। ए ललका बहिनी, ई तो तोहरे ऊपर बड़ा जचत बाय हो। ए ललका बहिनी, एकाध दुई औरो मॉडल मंगावा तनकी हमहू पहिन के साध के देखी लेई। वह घो नाई जुरी हो हमरे, और यह घो पहिन के तनकी देखी लेई, फोटो टो खींच लेई। स्टेटस लगाई, ओकरे बाद देखा वाले जे हमसे जरत होई, जर के राखी होई जाए, खेत देख ले दखिनहिया कहिया नौलखा हार बनवाई ले हले। बताइए बहन जी, इसमें से कौन सा दें आपको? ए हमार भैया, तोहार त कुली डिजाइनिया निक लागती बा, एकर मोल भाव कै कै तौला का बाटे? कै ग्राम का है भैया हमार बतावा, तब तो हिसाब से अपन बजट बैठाई। ये बहन जी जो है 9,00,999 रुपये का है, जो ये मोटी वाली पहनी है, और जो आप पहनी है 7,00,202 रुपये का है, जो आपके पीछे वाली औरत पहनी है उनका 8 लाख का है, 8 लाख। ए हमार भैया, तू तो बहुत ज्यादा रेट दाम मांगत बाटा, ऊपर से हमें मोटी वोटी कहत बाटा। आ जानला कि नाई, अब भैया हरवा पहिन के आ चली जाबे दुकनिया पर से, और हमार कुछ कह नाई पइबा। ए ललका बहिनी, ऐसे हरवा पहिनले बाटी, कुली पहिन के चली भाग चलल जाई। तब ये दखिनहो जीजी, ये बड़की जीजी, सोचा बिचारी का करत है लोगन, 9 2 11 होए लिया। हम पैसवा निकाल के देत हई, हमार बड़की जीजी मुँह पे छिड़क दिया। जब पैसवा देवे का त मुँह पे का छिड़के के जरूरत है? दे दे पैसवा कोई त भागे कौन जरूरत है? जा हो हमार बड़की जीजी, तोहर लोगन जिंदगी भर बुद्धुआ रह जाबा, बेहोश करे वाली दवाई ले आवे, ओकरे मुँह पे छिड़क देब ना, दुकानदार बेहोश हो जाई। आ आराम से लेके भाग चला जाई, ओकरे कुछ यादो ना रही, बेहोश हो जाई तो। ए बहन जी, लाइए, दीजिए पैसा, निकालिए पैसा। या हो हमार बड़की जीजी, लुगवा के नीचे बस छिड़क दिया। ये हमें क्या होने लगा? ये मेरा सर क्यों घूमने लगा? मुझे कुछ दिखाई क्यों नहीं दे रहा है? ए हमार भैया, थोड़ी देर रेस्ट कला, रेस्ट कला। दिना भर भुखाल पियासल खड़े खड़े देखावत देखावत ही हालत तोहार होई गई होई। ए ललका बहिनी, दवैया काम करती बा, आ अपन ऐसे निकरे के इंतजाम बनावा। उठबू हो हमार बड़की जीजी कि बैठली रहबू अबे? देखलू हो हमार बड़की जीजी, खरीदारी ऐसे कई जाले, बड़ी दुकानी जाए के बड़ा माल हाथ लगाए के ऐसे बेहोश कई के अपन लेके निकल ली। सही कहती है ललकी, देखत ही अम्मा जब कैसे मुड़िया धई के सुत्तत है, जैसे मालूम पड़ता जे देखी सब सोची सुत्तल बाय। तो चलबू हमार बड़की जीजी कि पकड़ाए के विचार बाय? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।